रहा हूँ। पसीना। हाँ, तो ऐसन जगह जिन रखा करा, पसीना मोले डग जाए दिना। चला। एकर पासवर्ड बतावा। I love you. I love you. अब तक के एको कस्टमर ना आनी सर, कजनी कहाँ कंप्यूटरो हमार चला गा बाटे, समझिन ना आवत बाटे। सोचे जे डॉक्टरिया खोल के जनरेटर धंधा कइ लेई का? हाँ, घरे घरे जनरेटर चालू के लगावा करी। आजकल बरसात में सो कंपनी में लाइट मार काट काट के धइ देते हैं। समझिन ना आवत। ऐसे रे धंधा कैसे चले हो? कौनो कस्टमर ना, ऐसे धंधा कैसे चले, बतावत है? और डॉक्टर? अरे बाहर बेटवा, तो देखा दे, का डॉक्टर साहब को बात है, गुजरा क्या ना लग ना रे। अब हाँ, अब बतावा, कुछ काम करे या का परेशानी समस्या बात हो रही? का बताई, 2 रोज से बड़ी पेट झरत बाटे, कौनो दवाई बतावा, बवासीर लागत होत बाटे, फुनगी निकरी बाटे, जाना। का बताई, एक काम करा, तोरे पूरा बवासीर होइन गवा बाटे, शिकायत ना, सही दवाई या दू खुराक देता है और छिड़के वाला देता है, ऐसे जहाँ हो बवासीरिया ना, उन छिड़क लेला। अच्छा, इही छिड़क लेबे? हाँ, हाँ, उहन छिड़क, बस जींसवा उतार के ला। अब इन्हें छिड़क ली का? ना, घरे जाए के ला, पकड़ा। बड़ी कल्लात हो, बहुत। हाँ, ला। अरे, ला। एक गोली एमे से, एक गोली एमे से। हाँ। हाँ, ई है खाना खाए के। ठीक है, ई बिना खाना खाए का है। अच्छा, लेकिन लाल लाल टट्टी उतरत, एकदम लाल लाल। लाल लाल हो रहा? आर संझा करियो होला, टेंशन जिन ले। करियो होई लागे? हाँ, अरे मतलब बढ़िया जैसे हो रहा है, पियर पियर। चला ठीक है ना, पैसा बतावा। पैसवा 6500 भवा। 6500 भवा? हाँ, हाँ, हाँ। नान के बवासीरी में? अरे नवा नान बवासीर जब कल्लार जब पिरार माई माई कहीं ओकर ना कहबे। उतना ना कल्ला। हाँ। ये जितना पैसा वो बताई दे, वहीं ज्यादा कल्ला है। अरे दादा, दादा। अच्छा, चला ठीक बाटे, वो स्कैनरवा दा कहाँ बाटे? स्कैनरवा? मोली, हाँ, कह दे रहे। दे, दे, कहाँ अरे बाटे? दादा, ये मोबाइल में स्कैन कहाँ होत है यार, तू बता। अरे होत है यार, सब करत ही, हमारे वाले से ना होए। अरे दादा रे, हमारे पास भैया स्कैनर उस्कैनर नाई बा, हमार नंबर ले ला, भेजवा दीजिए भले। अच्छा, चला ठीक, नंबर वही बोल दे। हला, डायल कइ दे, डायल कइ दे। हाँ? हाँ। ना, हाँ, तू लिखा, हमसे ये ना, फिर हमसे टच वाला है। अच्छा, चला ठीक बाटे, बोला। 96। हाँ, 96? हाँ, वो जौन 9 और 6 का अच्छा, 96। हाँ। और? 99। देखा डॉक्टर साहब, मजाक जिन करा। मजाक ना करते यार। 9 9। अच्छा। 9 9। 9 9। हाँ, हिंदी में लिखा, 9 9। हाँ। और वो घुमानबे, अरे वो जो ऐसे घुमावा थे, 5 5। अरे 5 5, तू एक एक अक्षर बोला। अच्छा, अच्छा। एक एक अक्षर बोला, छियार समझ ना आए, एक एक अक्षर तू लिखा। अच्छा, सब लिखा, लिखा, लिखा। हाँ, हाँ। लिखा? हाँ। 99 लिखा? हाँ। हाँ, और वो 99। हाँ, 99। वो जौन गोल गोल का काट लो का। रह, तू रह, जाए सुन, झाला सुन, दवाई सुन, सुन, सुन। सुन, सुन। हाँ। हाँ, हाँ। ऐसी अच्छा तू सुन नहीं है कहीं से। अरे लगा के चबा कर सुन हो जाना, ज्यादा ना बोला। हाँ, तू बोला जल्दी जल्दी नंबर करनी का। 1092 32 13 96 लिनोवर। राय धमा, आओ काल दे देबे, ठीक बा? हाँ, अच्छा, जा, जा। हाँ। कौन टाइम नाश करा था तो हाँ यार। ए, कहीं मारे? हाँ, वो मार ले उतार के। कहीं दई मारे? दो दई मार दे कल लाइन है। हाँ, जा। अरे दादा, दादा। ए, कंप्यूटरवा साथ ही और हमार जात जात देवा बोनी बहाना भा बाटे साल ले चल आ गए। डॉक्टर हो। कौन? अरे डॉक्टर हो। बैठा। बैठा। अरे देखा। अरे, अरे, अरे डॉक्टर, बैठा। पिए नाई है। बैठा। हाँ, कहाँ अच्छी? बतावे के हन्ना हटावत ही। बैठा। हटावा ना, सरकार टाइम उठा, तब ये गिरी का हो? उनका टंडा ये सही कह दे। अरे तो हाँ, मारा नाश करे है। इधर सुना। अरे डॉक्टर, बहुत परेशानी बा। का हो? अच्छा, ई बतावा। हाँ। जैसे हम दूसरे के लड़के लाइक खिलाई लेई थी। हाँ, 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 बहुत बढ़िया चीज है। दूसरे के मेहरारू लाइक ना खिलाई सकी? ए, का बोलता है यार तू? हाँ? अंड बंड का बोलता है यार? यार, अच्छा, एक बात बताओ डॉक्टर। हाँ। जैसे तोहरे लड़का है, हाँ। हाँ? हम लोग खिलाई ले। हाँ। अगर जैसे मान ला एक पदे हमार भौजी ला गई, हाँ। हाँ? डॉक्टराइन हमार भौजी लागे। अरे समझ बस, समझ तो मैं हम ज्यादा देखा डाला अभी ना, मारो बाबू छूट गया ज्यादा ना। ये समस्या बा डॉक्टर। ना, अरे एकदम। नहीं डॉक्टर, का बोलत है तू? अंड बंड का बोल रहे? तू दवाई ले आई है कि यहाँ हमका अंगुरियावे आई है? अरे नहीं डॉक्टर, तू ना समझ पाया तो हम बतावत हम रहे। जानत हो तो कहाँ मतलब बाटे, बियाह शादी होई, सुधर जा, चार लड़का के बाप है। एक लड़का ना है, तबे दूसरे लड़के खिलावत है। अच्छा, ना बाटे? हाँ। तो अपने बाबू का बियाह करवाए दे। बाबू देखत हैं, कौनो दहेज ही ना देते हैं। हाँ, ए, दहेज के मारे में ना, दहेज बहुत गलत चीज है, समझ ले भैया। दहेज का अगर लिहा, समझ ला, हमसे बहुत बुरा क्यों ना होए। शादी ही करब, दहेज न देई। हाँ, तो जिन कहे चले, रनुओ रे हाटू। चल, समस्या बताओ, का समस्या बाटे? डॉक्टर, ई बतावा। हाँ, हाँ। जैसे चश्मा लगा रही ना, दूर तक ना दिखाता है। दूर तक ना दिखाता है? नहीं। देखी चश्मा। देखा। ओका टेस्ट गंधार साफ सुथरा करबे न करबा, चल देबा चश्मा लगावे, बढ़िया बतावा त चश्मा लगवा सब आया। करा बेइज्जती हमार, इतना बढ़िया साफ करी कपड़ा लिया है ये कर। ना देखा, ऊपर देखा, देखा। अरे डॉक्टर, आसमान दिखाती। हाँ, तो अब का एसी पर कहाँ देखबा, का बतावत है? अरे डॉक्टर, का बोलत है, मारी के बा, मार दादा। मार ये लगावा का, सही बात है। चाय, या बैठ रहा चाय। जिंदगी भर कह दिया नाश मार। कुछ दवाइयो ये देबा, देख, अब बढ़िया दिखाई लागे। बढ़िया? हाँ, दे, दे, दे। ए, कंपाउंडर! कंपाउंडर! अरे, डॉक्टर साहब। हाँ, डॉक्टर साहब। अरे, डॉक्टर साहब, एकदम काटे। अरे, कहाँ जाई हो? अरे, हियाँ खड़ा हो, आओ, कहाँ जाबा, वो घुसरत है। काटे जौन मरीज अंदर वो बेहोश आनी, हाँ। वो का भाव का? ओकर पोस्टमार्टम भेज दे। अरे, दादा, दादा, कहाँ हो? वो साथ, का रे? हम ना ले दवाई। हाँ? हाँ? का रे? दवाई हम ना ले। अरे, का हो? दवाई हम ना ले। हम ना ले दवाई। अरे, दादा। अरे, बस अरे। कुल सारा दवाई, कुल गिर जाएगा। हो जाएगा। चल। सुन ना है। पोस्टमार्टम भेज दिहेन ओका। करे समटिया रे, घास फूस ही करे। आराम से रख रे, आराम से। वाह, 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 वाह। ओ फेफड़ा वाला बात है। ई कटा हियाँ। करे, तो, हाँ। तो ओका जब कही गवा रहा नहीं, हाँ। ओका होशी वाला जहिया होश आइ जाए ओकर, तू लगा कर पोस्टमार्टम भेज दिया तू ओका। हम देखे वाला सर, हम सोची लागे टन में भेज दो का। अरे दादा, दादा। अरे ना, मैं नाश कर दिए है। चप्पलवा रे हमार कहाँ गवा? हेराई का। कहाँ रे? निकल, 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 देखा। ए, ए, रोजी रोटी है, ई रोजी रोटी है। रोजी रोटी है। मरे जा, जा, वापस लेकर, वापस लेकर। अब का करी आई? ओका मारे, ओकर किडनी, फेफड़ा, गुर्दा सब ले ले, निकाल ले। अरे दादा। सारे नार, अब का हो रे घरे वाले यही था? हम का जाने, वो तो सार मर गयो अबे। मर गया हूँ, ससुर ना। फोन 29 पर का रे? हाँ, हेलो। हाँ, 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 हाँ। अच्छा, डेंगू काटे हो तोहरे? हाँ, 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 हाँ। बस, बस, आवत है, बस, बस, हम आवते हैं। करे? डॉक्टर साहब। हाँ। तू केला से बतलात है, ऐसी आवाज जात रही। अरे, जब एप्पल से बतिया सकत है सब, का हम केला से ना बतिया सके? अरे, सारे नाही, कौन सा गिरा, उड़ा, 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 कौन सा गिरा, उड़ा, उड़ा, उड़ा। अरे, तू डॉक्टर साहब ऐसे से कहते हैं, केला से क्यों बतलात है? अरे, सब एप्पल से बतिया सके, तो केला से ना बतिया सके? देखिए, खा जाबे सारे, डन। और जाओ, ओके उठाओ। अरे दादा, दादा। का नाश करे यहाँ उसमें। जा, अच्छा, वो जौन दूसर का मरीज आए बाटे, जो मुंह में दे, हाँ? मुंह में दे। भेज जिन, हाँ। जे ओकर चेक कइ के आओ, देख कई परसेंट खून बाटे ओकरे। जा, जा चेक कइ के आओ। इहो दे, इहो चेक करे। अरे, ऐसे का ओकर दुनिया ना पका। जा, अरे। ऐसे का कंप्यूटर रख के साथ जिए बवाल करे। बे ढेर सार हुआ ओका ऑपरेशन। सार का बताए। दादा, दादा। रुका तनी एक बीरा छुट्टी खा ले तो दूसरा धंधा हो चाहे। अरे दादा, दादा। तनी छुट्टिया खा ले। चश्मो आज तनी उतार दे, चश्मो उतार दे। मार आई का रे? बताओ। डॉक्टर साहब। हाँ, हाँ, बताओ, बताओ, बताओ। मेरे बहुत बड़ी दुख बा। का भा? हमार भतार हमका बहुत मारे बा। मारे बा? बहुत जगह के हियाँ, हियाँ, हियाँ को सब तो लग मतलब आगे पीछे तुम ना? सब तो लग गो, नीचे ऊपर। देखावा। डॉक्टर का वो छेड़ा लगा दो। अरे ना देखाबू, तब दवाइया देबे, पैसा नहीं देबे दवाइया तो का हम? ना, ये दिखावे ला ना जगह। देखावे ला ना बा? नहीं। तो डॉक्टर और मास्टर से जे शर्मान जिंदगी नष्ट भई बाटे। देखाबू तब दवाई देबे, और मास्टर से शर्माबू तो मास्टर से थोड़ी कुछ पूछ पउबे। नहीं डॉक्टर, दर्द बहुत तेज पिरात है, भगा देबे से। हाँ, तो देखावा, देखी तब ओकर दवाई देबे। देखावे लायक ना ना। देखावे ला ना? नहीं बा। तो जा फिर ठिकाए गए हो। अरे, मैं बता, तो चला समझाई दूंगा ना कुछ। अच्छा, उन्हें मारन का? हाँ, उन्हें मारन। डा, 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 डा। दिखाते हैं वो। हाँ, ला डॉक्टर साहब। हाँ। पसीना, पसीना हो गया। डा। अरे माँ दुनिया पोत तो जा दिया, वहाँ जाने। पसीना हो गया, हम डर रहा हूँ। पसीना। हाँ, तो ऐसन जगह जी रखा करा, पसीना मोले डग जाए दिना। चला। तनी से एकर पासवर्डवा बतावा हो, तनी से एकर हमका। I love you. अरे, बकाई। हाँ, अरे, पासवर्डवा बतावा। लागत हमका ना बतावे लगी बाटे, डॉक्टर साहब, बुढ़ाई टाइम माल मिलत हमका। अरे, I love you तो ना डॉक्टर, बताओ तो, I love you. अरे, हम कहा, लागत लाइन आवत। अरे, हम कहती एकर पासवर्डवा का है? I love you पासवर्डवा है तो का? रात में दिखा दे, अच्छा, I love you पासवर्डवा बात है। हम सोचे तू हमका बोलत हो। हाँ, तोहका बुढ़ाई दे, चला, I love you बोलब ना। अरे, डॉक्टर है, अस्ते सही का? खोला पासवर्ड। तू कर ला। अरे, बिजी जात हो ओकर फोन बाटे। कौनो सौतीन से बतलात का? तबे तो ओकर लतियउबे करत है, कुल मिलाए के, बतियार कहूँ और बाटे। अरे। उठत बैठत रोज मारत ऊपर नीचे। रोज मारत है? हाँ। ला, अगर अब घरे आए ना, हाँ। तो पूछ लू, कि कहाँ, कहाँ रहन फोनवा बिजी। चलो ठीक, जा पूछ ले, दवाई दे दे लगा। दवाई दे दे? हाँ। सूटिया रुका है तो, ते ढका ले सूटिया खाए ले नहीं, मुँह भुकड़ियान जात पसीना से। हाँ। इधर सुना, हाँ। ज्यादा मारा करे ना, हाँ। हमका बोलाए लेवा करा। तो तू का करबा हुआँ? अरे तो हम लगाओ, बेहोश वाली सुई लगा दे, तू हमको तू मार दे एक दिना। चलो ठीक है, अब मार बोलाओ तो, हाँ, ना? ठीक है। हाँ। रुका, टाइम बेर सोटिया खाई ले। ठीक है, खाई ले। इधर सुना? हाँ। बेमी जेल है। बेमी जेल का है? नहीं ना, कंपनी है, बेमी जेल। बेमी जेल है। नहीं, नहीं, गलत लिखा बाटे। और ई ले, संझा सवेरे ई जब बदरी करे रहे ना, हाँ। ई बदरी वाला बा, जब बदरी करे तब एका, और ई जब घाम निकले ललका तब, अच्छा। जब घाम निकले तब, और जैसे जब सुबेर भवा पानी नहीं बरसे लागे, हरियरी रहे, हाँ। तब खाओ। चलो, चलो, चलो। तुम तो, हाँ, देबू ना का? आओ, दे दे। पैसवा। अरे, इतना हमसे मजा ले बाबा। ए, ई हम धंधा खोले, हियाँ कुछ और खोल पर जाए। जाए दे, एक बार दे दे ना। अरे, पैसा दे दे एक बार बाद में। अच्छा, अच्छा, ठीक है, आपके लिए का पूरा हिसाब लेके आओ। हाँ, ठीक, बुझाई दे। हाँ, जा, जा, जा। जा, या, आज के धंधा लगा दिनय खराब बा का यार, ससुरी कह के जे यार उहै उधार, जे यार उधार, चाहे, चाहे हमार जो कुल है जिंदगी खराब करा। चाहे देखी फलाने खिया ताई बोलाए रहन, उनका देखी का हाल बाटे। ए कंपाउंडर, तैं देखत रह त डॉक्टर हम आवत है या। अरे दादा, अरे, तैं इंजेक्शन लेते चली, लगाओ काम हो जाए उनका। या उठा, गिरा उठा ली है। अरे यार, का माल जात बा। अरे भौजी, का हाल बा? ठीक बाटू ना? उहे जौन तोरे बहिनिया खाल, उहे हमारो हाल बा। तोहर बहिनिया ठीक हो तो ना ठीक हो, समझे? का कहत हऊ भौजी, आजकल के जमाना खराब बा, कौनो बात नाहीं। अरे घरा में से निकलबू, घरे में रहबू। कसरे? ए! कस रे? का करत है? का करता है? का करता है? और का? अबे रात के लतिया कम बा का तोका? ज्यादा दिन बाद आवे तो खा लतिया लगे, बताते ही हम। का रे? गए रहे डॉक्टर से दवाई ले। दवाई ले? हाँ। का कहें डॉक्टर? पहले बतावे, इतना फोन लगा तो कहाँ बिजी रहा तू? तो बिजी रहे, वो का बोलत है ना, जौन रही ना, ना? क्यों रही? अरे वो जो लाली क माई रही। अच्छा, तू लाली माई पटा है? नाही, उन फोन लगवाए रहे, उनके क्या रिचार्ज ना रहे, वो रिचार्ज करवावत रहे। हाँ, जहाँ जहाँ मारे कुल गया दिखवाए, तब दवाई ले। अच्छा, दवाई ले हो डॉक्टर से? देखा, वो कचारी देती है एक पेड़वा, यहाँ आई के दुआर। तब? कल को दवाई लेके पैसा दूंगा, देख बे। अच्छा, कहाँ कहाँ लगा बाटे? हाँ, तो छोड़ दे हमका। ले, दे दे यार, सोराई सही हो जाए, ले दे। सीधे रे बदन न राजा, सीधे रत्ते मन न राजा। रतिया के, रतिया के, चूड़ी खन खन करे, पायल खन खन करे, अधिया के, अधिया के, धरी गोड़ दीना, बाट कमर कमजोर पिया छोड़ अरे दीना। अच्छा, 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 तो तेल लगा, सो जा, सो। ना, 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 अच्छा, अच्छा, तो तेल लगा। हाँ, मेरा वो बढ़िया बात है।